यार। अब तो पेड़ में लड़ जाबो। हम पेड़ में लड़ जा बे? पता नहीं काव काव बोलती है, पता नहीं काव काव बोलत। ओ। तत पगली, पढ़ लिख ले होते तो भैंस थोड़े चरावे पड़ते तुमका। बढ़िया नौकरी पाई और डंडा हिलावे चलतो पुलिस वाला, हमहू पाई गई नौकरी। तू कैसे पाई जाए तो नौकरी? अरे यार, तू पाई जाए तो सोर्स ना लगाओ तो घूसो दे देते हो। हाँ, हाँ। अच्छा मान लियो, अगर हम 2 करोड़ रुपया पाई जाई, तो पाई, तो का करबो? हम? सबसे पहले 5000 कट्टा ली। कट्टा का करबो? तुमका दागे का। हमें दाग देबो पहले, हैं? हाँ। अच्छा। मतलब तू 2 करोड़ लेके और 5000 के कट्टा लेके हमें निपटा देबो, हैं? चलो ठीक है, हाँ, कब्बो ना मिले रुपया। चलो खाना खाए आई, बहुत देर से मैं चरावत हूँ। चलो हाथ वाथ धोई, खाना खाओ जाए, फिर चला जाए। चलो यार, चलाओ। नलका चलाओ। चलाओ यार। चलाओ नलका। चलाओ। चलो भाई, चाय लेबो। चलो। भाई, क्या रुक गए हो? कुछ ना यार, चलो हम आए था। ठीक है, जल्दी आओ। या जुआन मोबाइल, वो का ना बताओ भाई, चलो भाई। चलिए यार। अब तो पेड़ में लड़ जाबो। हम पेड़ में लड़ जा बे? पता नहीं काव काव बोलती है, पता नहीं काव काव बोलत। ओ। अरे दैया रे, मोबाइल न सुड्डिन निकरी का। चली यार, आके लगे चली, फिर कुछ बोल दे लागत। अब तो गिरे वाला बाटे हो। अरे दादा रे, हमें भागे पड़े जल्दी, जल्दी चली यार, चलिए जल्दी। आहा, ये नसुद्दी मोबाइल, इनका जाई सिम दे दी, उसका कुछ मजा आई जाए। ए शिवम। ई का भाई बे, गोड़ घेरावत चलता है? अरे यार, कुछ ना, वो गिर गए हैं। इधर छोड़ो, कोई काम, स्पेशल मोबाइल लावन लियो, मजा आ जाए तुमका ही चलाओ। अभी देने का हो बैठा है। कौन भाभी? अरे यार, बताओ ना। चलो, आओ, चलाई थे का। चलो भाई से हाँक ले, चलिए, वैसे चलाओ। चलो। पहले बढ़िया चला है। और क्या यार, अबे मजा आए तुमका। गए। देखो। अब्बे तो ठुआका जाबो। ई का कहती है? तुम सुने हो? चलो, देखिए के मारा हमका। चलो। आओ। कुछ बताया ना? बैगन। का कहिन हो? कहीं कुछ बतायो ना। हैं? का कहिन? बताओ ना। कहीं बताई था, कहीं कुछ बतायो ना। बताओ तो ना। यार भैया, टाइम कहीं कुछ बतायो ना यार। बताओ ना। टाइम यार, कहीं कुछ बताओ ना। बताओ ना यार, कहीं कुछ। यार, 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 मार खाई गया। का बा हो? मार खाई गया? यार, यार। जान न सुड मोबाइल बाटे, जौन तोहे लगा बा। बहुत लगा दिया। फेंको, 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 फेंको। चलो भैंसिया थाक ले चला जा घर का। हाँ, चलो। दो दाएं से हम हो गिरे।